जिज्जी, हे जिज्जी, आज ही दखिनहिया के भैया भौजी आवत हैं। हमसे कहत रही है कि कहिस आज हमार भैया भौजी अइहैं, तोके ना मालूम बा जिज्जी? नाही, पता बाटे रे ललकी, पता बाटे। हमसे सुबेरवे बताए रही है कि आज हमार भैया भौजी अइहैं। हम कहे अइहैं तो ठीक बाटे, कुछ बनाए बनाए डारो उनके लोग ताई। अब पता ना का बनावत बनावत हो, कुछ पता ना हो। जा तू ना तुहूँ हथवा लगवाए ला तनी, बनवाए ला। जात हूँ जिज्जी, जात हूँ, हमहू बनवाए लेत हूँ, वो अकेले बनावत हो। सुनत हो बनवारी, सुनत हो? आज दखिनहिया के भैया भौजी आवत हो, जाओ बजरिया से कुछ लेते आओ तो। काव लावे क हो मोटकनी, काव जाई लेके आई, बताओ? अरे जाओ, चाय पानी की ताई कुछ लेते आओ, मीठा उठा लेते आओ, छेना लेते आओ, बर्फी लेते आओ, और काव लेके आइबो? मोटकना, पैसो ऐसो देबू तबे तो जाबे, कुल तो तुहिन धई लेत हू जे कम रुपया कमाए का आइत है, तो कहाँ से जाई लेके आवे? देख लो भैया बाबू, आज सरहा जावत बा, हमार तो मजे मजे बा। अब्बे सरहा जी के पास चिपिक चिपिक बैठब, अपन बतियाब, ओसे हंसब। जाओ हो बनवारी भैया, लेके आओ। अब हम तो चलत ही दुआर उआर यहीं रखाइब, दुआरे चलत ही चारपाई उई डाल देई एक ठो, यहीं अपन बैठा रही। जिज्जी, जिज्जी, ई निरहुआ जवन बा, इहे चलाकी में होए, कब्बे आवत होइहैं, मेहरारू देख ले ना, तो जान ले दुआर ना छोड़ सकत। अब सुन लेहे बाटे सरहजो आवत हो, अब देख ले दुआर ना छोड़े। अब्बे इनके हम ऐसन काम लगाए देबे, इनके खुदे जाए के पड़ जाए। हमार गोड़ पिराए लाग, अबहिन केतना दूरे तक चले के बाटे ऐसे पैदरे। जब कहे चला रिक्शा कई लेई, त कहू नाही चला पैदरे चल जाए। अरे तू पहली दाईं आवत है का? केतना दूरे चले के बा? कई दाईं आए आई ससुरारी रुका है, आज तो पहली दाईं आवत है। हम पैदर ना आवत रहे ना, जब आवत रहे रिक्शा कई के आवत रहे, यही कुल रास्ता कहीं हम ना आवत रहे। अब तू पता न कौने कौने रास्ता कहीं लियाई का आवत हो। आओ आओ, सनपातो ना, बस 2 मिनट का रास्ता और हो, पहुँच गए हो तब का सनपातत हो अब। आइ गयो भौजी, आइ गयो। हम तो जानी बहिन बहुत देर में अइबो, बहुत जल्दिए आइ गयो। कहाँ जात हऊ दीदी, कहाँ निकर परी हऊ? तू तो घरा छोड़ के पता न कहाँ जात हऊ। ए, हम जाने भौजी बहिन बहुत देरे में अइबू, चली जाई, थोड़ी खेतवा में काम रहा, लेकिन तोरे लोग जल्दिए आइ गया। चलो तब चलत है घरे अब। अरे हमार भैया, तू थक गया बैग वैगवा लेहे ले, काहे तू बैग वैग लेके ढोई के आवत है? का करी, वैसे आई, अब वैसे आई तो अच्छा ना लागत रहा। चलो अच्छा, घरे चलत हऊ, चलो ठीक बाटे, अब जाब ना खेते ओते में, हम जानत रहे देरे में अइबा तबे चल पड़ी रहे है, चलो अब। जिज्जी, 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 हमार भैया भौजी आई हैं, जिज्जी आई हैं। हाँ, आई गयो तो दखिनहिया लेके चलो ना, दाना पानी कराओ, बैठाओ, काहे हैं खड़े कराए हो, लेके चलो। तोरे लोग चलो तब तक चाय पानी बनाओ, हमरे लोग दू ठो बतौनी कइ ली, आवत हो। हमहू बतियाए लेई, बतियाए लेई मोटकी, चल तोहने तीनों मिला घरे चल। और बताओ सरहज, मजे उजे में रहू है? कैसे रहू है, कैसे बीतत रहा है तहार अक्को एक दिन? अरे हमरे लोग तो बढ़िया रहे है, बताओ तोहरे लोग कैसे रहो? तोहरे लोग के कबो होश खबर ना मिला है, हमरे लोग तो बढ़िया रहे। नाही सरहज, बहुते मुहात रहे, हमरे सब बहुते मुहात रहे। भला तुहका न मुहाब हमरे सब हे? ए ताई तू जान दई देई हमहू निरहुआ, तोके मुहाए के परा बाटे, तुहिन तो हमार सरहज हऊ, तो केका मुहाए जाबे, दूसरे के मुहाबे हमरे लोग? देख लेव जिज्जी, देख लेव दोनों जने का, दोनों जने देख लें, एक ठो मेहरारू, एक ठो लड़की, चाहे लड़की पाए चाहे मेहरारू पाए, ओकरे पीछे पड़ जात हैं। देखो दोनों लोग का कैसे लिया के लो इनके लोग का, इनके लोग कहीं मत छोड़ो। जो निरहुआ है ना, निरहुआ के हमेशा ध्यान यहाँ वहाँ रहे, लड़की से बतौनी कैले, मेहरारू मिल जाए ही कुल से एके ध्यान रहत है। अरे उहे हाल तो हमरहू बाटे, का करे, दखिनहिया देखत ना है बनवरिया के, देख बनवरिया कैसे जाके लट्टू होई गया। हमरे लोग का कही चला तोहरे लोग, अपना से लेके ले कैसे लट्टू होई गया। सारे सबको नहीं हाल चाल ना पूछ जात हो। और सरहजी से पता न कितनी हाल चाल बन जात बा। हे बनवारी, चलो घरे, चलो जल्दी से। तू लोग चलो चाय वाय बनाओ, हमरे सब आवत हौ, ठीक बा? हमरे लोग के भाई भौजाई हौ, तोरे लोग के ना। तोरे लोग के दीदी बहिनी आई हैं, तोरे लोग बतियाओ खड़ा होई के। ई साथ जीव के जमात होई गवा, जवन झंझट लगाए दिहिस मोटकिया। चली हमरे दोनों जने चाय वाय बनाई, बताओ भैया लोग, अब इनके लोग के रहे, हमरे लोग चाय बनाई। चलत हई मोटकी, बनाई थे, चलत हई, परेशान ना हो। ए निरहू, चलो तुहूँ मदद करो बड़े जने के साथे, जब बड़े जने जात हो बनवे, तुहूँ चलो बनाओ। चलो जल्दी से गिलास उलास धोवो। देख लेव भैया बाबू, इनके लोग का करे आए गए, हमरे लोग अब गिलास धोई, चाय बनाई भी लायक रहि गए, हमरे लोग बतियाई लायक ना रहि गए। देखो भी है, हम तो सोचे वाह हैं ये मिली हैं, चलत है अपन चपक के बतियाब। अब देखो कैसे काम लगाए दिहिस। जात है मोटकी, दोनों जने बनाई थे, जल्दी से आओ तोहरे लोग, ठीक हो? और बताओ भैया, ठीक उक रहो है? बड़े दिन के बाद देखाए परो अब की। बहुत दिन होइ गवा। हाँ, हमरे लोग तो दीदी ठीकै ठाक रहे हैं, कहाँ बहुत दिन होइ गवा। चला गए रहे के गोवा घूमे, इनका लिया के चला गए, वहीं 2 महीना लग गवा, वहीं सब घूमे लागे। अच्छा भैया, अच्छा, बहुत दिन के बाद आया ना, तबे पूछत रहे कहाँ रह गया, इतना दिन होइ गवा। भौजी, भौजी, तुहू ना कहियो फोन ओन किहू है के? हम पूछत रहे दखिनहिया से, न वही के लगे न हमरही लोग के लगे कहियो फोन ओन ना किहू। करत रहे भौजी, वहीं जहाँ हमरे सबे गा रहे गोवा में ना, वहीं नेटवर्क ना पकड़त रहा है, मोबाइलिए बंद रहा है हमेशा, नेटवर्कवे ना पकड़े, ही के नाते फोन ना कइ पाए। जब परसों आवत गए तब दीदी के लगे फोन कइ गवा, ई भाई कि बिहान आवत है हमरे लोग घूमे। ठीक है भौजी, ठीक है, बहुत दिन के बाद देखानू, तबे पूछत रहे है के। बढ़िया भई आइ गयो भौजी। चलो तोहरे लोग लियाए के चलो दाना पानी करवावो। तोहरे लोग तो जब देख लेबो ना तो यहीं खड़ा होइके बतियौनी करबो, पता ना कब तक बतौनी करबो। बतौनी करे पेट भर जाए का? दूरे से आ हैं वो लोग, उनके लोग के भूख प्यास ना लाग हो, तोहरे लोग खड़ा होइके यहीं बतियावत हो, तोहरे लोग के चले ओले के मन ना कहत है। चलो जिज्जी, चलो जिज्जी, चलत हौ। गए हैं निरहू और बड़े जने दोनों लोग चाय वाय बनइबे करिहैं। चलत हौ, चलो।